बैठी यहीं? हाँ, हाँ, बैठे। चला ठीक है। अरे यार, दादा रहन का, फिदा होइ गए तोहरे ऊपर। हाँ, तू एक दाव हमके फिदा कइले। हाँ भौजी, तब। सरवा यार। सरवा। जौन सपना सुना सरवा, आज मा कहीं टेढ़ होइ गया। अरे नहीं। सरवा, पता नहीं हकीकत में सपना होत है, झूठवा सपना होत है, मूड खराब होता। पनिया कहाँ भी रे? यहाँ घरे लड़िका सारे इतना हरामा है, कहा ही नहीं। एक लोटा पानी नहीं रखते हैं दिमाग। ए, सरऊ देखन नहीं, अबे तक सोता ही है। इनका यार कोनो बेला ही नहीं होता बाबू हमरे। जिंदगी में जरा सोबे ही करी, पता नहीं पानी कहाँ बाटे। लोटा हियाँ पे क्या बा? हाँ? पानी पता नहीं कहाँ बा, बड़ा मूड खराब बा। पानी आज मोबाइल में धो जाए, जोन हो जाए। सही बताए तब। यार, हे कौन जाता यार? ए बबुआ! हाँ, हाँ, सूरज, हाँ, हाँ, तोहिन बुलावत है। का भा? हियाँ आउ बे। न पोरत हुआँ खड़ा रह, हुआँ से बतउबै। हियाँ आओ, हियाँ आओ, चीज बताई की। हियाँ आ नहीं, मार जोन थोपड़ा लाल होइ जाबे। इधर आओ। हाँ, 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 आवत है, रुका रहे। अरे यार, रुक जावा, काहे बिना उठा करे पड़ा है? रुक जा, आइए, आइए, आइए। अरे यार, जात रहे तसे भरे में नहु कहीं कहाँ से मिली गए। हाँ, का भा भाई? का भा? अरे यार, सिबराई, सिबराई, तू यार मूड खराब करते हो। का भाई, हम का मूड खराब करा तोहार? हाँ? हाँ। बोला थे, सुन ना सकते रच्चे। अरे, तबई दावा, सुना, तबई दावा ना। सुने है? हाँ। एक एक बार सुने है। और का? भाई जान ऐसे रहे चाहे ना, एक आखिर बुलावे। का बा, बतावा भाई, हाँ? तू गुस्सा जिन, अबे हमके जाए के तैयार होई के बराते जाते हैं। बराते? हाँ। अरे यार, हमहू लिया चलते, काम हो जाता है। अबे हमहिन बस निमंत्रण मिला बा, तोहके नाहीं। अब जब हुआँ जगह जाब, त भाई हमरे दोस्त हैं, अब जाए पड़े। तब बताओ, तू जल्दी बताओ हमके का बात बा। एक ही चीज बताओ इरहान यार। का? अब बैठा, बैठा तो बताई ना, बैठे ही। बैठे ही? हाँ, हाँ, बैठे। चला ठीक है। कौन है? कौन है? अरे यार, दादा रहन का है? तब दादा के ऊपर ही बैठ जाते दे। अरे हमके नहीं पता रहन। दादा, दिक्कत बा का कोनो? हमार रीढ़ के हड्डी टूट जाए भाई। अरे दादा, कोनो दिक्कत नहीं बा, देखी सही तो बा है, निपोरत है तो हऊ, वहाँ रीढ़ हड्डी टूटी जाता है। अरे जवान है, बुढ़ान कहाँ दादा, अबे तो बियाह होए काल परसों तोहार। अबे चार पाँच दर्जन लड़कियाँ हुई। देखा तो तोहार बेटवा, देखा था कैसे बोला था। मतलब तो हमारा बेटवा नहीं है। नहीं, हम गाँव वाले बेटवा है तो। देख, अरे, गाँव वाले बेटवा है, गाँव वाले बेटवा है, देखा दादा। अरे बाप रे। बैठा यार तू सूरज भाई, बैठा। दादा और उधर चला, राज के बात बताओ वाला है, सुन लिया जाए। बोला, कौन राज के बात है बताओ बे? अरे यार, सवेरे सवेरे जब उठा है ना, हाँ। समझे? हाँ। तो का कहती, उठा हा, उठे पहले मुँह बाबा हा। ऐसे। हाँ। और जब मुँह बाबा गए मंजन है, तो सब मंजन ही नहीं रहा। हाँ। हम इन्हें यही बताए बरी बुलावा हा। देखा दादा, यही बिना ये उठा करे ना। ये पूरा उठा ही है। पागल। पागल ही है ना बाबू। वही तो, ई अब मतलब हम बराते जात रहे, हम तोहरे बिना आवा हा। अब कबो बोलबो त हम आऊ? हाँ? हाँ। काहे न उब? चार दिन उब, छह दिन खेलबा। अब देखा दादा, देख ले, इनकर कहा मानत हम आई गए इनकर के पे। अब कबो बोले ही तब वही हम। वही, अच्छा तू बताओ कहाँ जाते रहे? हम जात रहे बराती। बराती जात रहे? हाँ। रसगुल्ला हमरे बरे लेते आए। रसगुल्लवा दादा कहाँ लियो भाई? हुआँ तो कहाँ अपने के मिलवे ही न करे, तोहके कहाँ लियाऊ? अरे अगर मिले तब। हाँ, जब मिले तब लियाऊ ना, पहले तो जा बड़ी बड़ी आइटम देख। तब ओकरे बाद? आइटम, आइटम। माल, माल नहीं बे, रसगुल्ला, रसगुल्ला आइटम। कुल्ला? रसगुल्ला। बाबा, दे घुमाई के। एक ना, दू ठे, दू ठे, दू ठे। रसगुल्ला। अच्छा, हाँ। कुल्ला। बाबा, जाना, हम जात ही रसगुल्ला, वहाँ जगह रसगुल्ला मिले। समझा? माल? माल, माल नहीं बे, हाँ। रसगुल्ला। अच्छा, रसगुल्ला। हाँ। जो खाती। हाँ। हाँ, हाँ, हाँ। अब चला, अब दादा, हम चलत ही, जाना, देर हो जाए, जाते हैं। ठीक बा? ए, पतोहिया कहाँ गई? दादा, कैसन पतोहिया? एका बियाह होई गा बाटे। ए, चिल्ला, चिल्ला, पूरा बवाल खड़ा कर देते तू। पहले उठे, ई बतावा, शादी कैले हमके बताया तू? हाँ? हाँ। अरे यार, भूल गया। अब जा, यही होत है, अब हाँ? अब दोस्ती फोस्ती जितना रही सब टूट गए। नहीं यार भाई, ऐसे मत करे। ए भाई, ए भाई, रुका, रुका, पानी उनी पी ले अच्छे। अब पानी वानी कुछ नहीं, अब हम जात हैं, जाइए। अरे यार, बाबू तोहरे ऊपर बड़ा गुस्सा लगत है। तू न चिल्लाए चिल्लाए पतोहिया बताई दे। मेहरारू हईन, लागत अरविंदवा के मेहरारू बा, ई कहे से गहिन घास छीले। का हो भौजी? पहचानत हऊ? नाही त, तोहके नाही पहचानत है। अरविंद के मेहरारू हऊ ना तू? हाँ, अरविंद के मेहरारू है। हाँ, हम उनका दोस्त है। दोस्त है? हाँ। अच्छा। पहचानू ना? पहचान ना है, दोस्त बोले से। तोहके के कहि दे भौजी यहाँ जगह घास हो छीले की? कहे रहन बाबू। अरे, अरे, घास ओस इतना छिलबू तो होई गवा। इतनी अच्छी, मतलब, ई सब सूरत कहाँ जाए? ई सब करिया होइ जाबू। सब सूरत ही घासन में जाए। अरे भौजी, तब अउ बतावा, कैसे हऊ? हमके पहचानत हऊ कि नहीं? पहचान नाई है, तब अरविंद के कहत दोस्त है। हाँ, हम अरविंद के दोस्त ही है। और अरविंद सही रखत उखत हीन? हाँ, सही रखत हीन। हाँ। तब दिन भर कनी कहाँ पहुँचा रहत हीन। अरविंद के लफड़ा चलता दूसरे उथा से, तोके पता ही नहीं बा। तोके घरे में छोड़ के चला जात हीन, तू जनबे नहीं कर तू। उनका तीन चार ठिनी चक्कर चलता लड़कियन से। तीन चार से लड़कियन चक्कर? हाँ। अच्छा। तब भौजी हम तोहार देवर है, समझा करे कुछ। हाँ, कहाँ का? हम बहुत दूर से आई है। अच्छा। आई रहे अरविंद से मिले। अच्छा। हाँ भौजी, तब मतलब कि हम इतना दूरिया से आई, हमार सेवा पानी ना होए कुछ? होए काहे ना? तब कुछ करबू सेवा पानी? हाँ, चला करब। कहाँ, कैसे करबू? हमार उ वाला सेवा पानी नहीं है। हाँ। हमार दूसर वाला, जैसे सेवा पानी होत है। कैसे देवर? चला बताई, चला भौजी, चला। आवा। भौजी, तू बहुत अच्छी हऊ यार, तू समझा कर। हाँ। अच्छा। इतना गोर अरविंद अरिन का जानी, तोहार कदर के जानी। हाँ। आओ बचुआ, यहीं बैठा, आओ, बैठा। यहाँ काहे बैठा? अरे भौजी, बैठा यहीं जगह, तब बताई। के देख ले? नहीं, क्यों नहीं देखे, बैठा। तब भौजी, हाँ, मतलब, ठीक बा। अरे कुछ मतलब बात ओत करबू हमसे और कुछ की नहीं? करब काहे ना? हाँ, तब मतलब अरविंद तोहके रखत हिन कायदे से? नाही, कहाँ कायदे रखत हिन, मैं सबसे संस्कारी लड़की है गाँव में। संस्कारी लड़की हऊ। हाँ, हम जानत ही भौजी, तू बहुत मतलब अच्छी हऊ तो संस्कारी होबे करबू। हाँ, हाँ। यही मारे तो हम देखा एक्के दिया में फिदा होई गए तोहरे ऊपर। हाँ, तू एक्के दाई हमके फिदा कइले। हाँ, तब भौजी और कुछ बतावा, मतलब कि फिदा होई गए है तो कुछ होए होए जाए कि नहीं? काहे हंसत हो भौजी? हंसत है ऐसे नहीं। तब? फिदा कइले है। हाँ भौजी, तब मतलब कि कुछ होए जाए कि बस ऐसे नहीं? होए जाए काहे ना? ई के है यार, अरविंदवा मेहरारू सेट त ना करता, सेट कई चुका बाटे। अब अरविंदवा के बताऊ, रुका रहे, तू ही बैठा रह, आवत है, बैठा रह। का है, का है? तीन बार चिल्लात रहते न पोरत है। पतोहिया कहाँ गई बा? हाँ, गई बा घास छोलाई ना। घास छोलाई? हाँ, चार ठिनी गोरू जिया लेबे दिन भर, आ यहाँ बैठ के कानूनी उठा करत रहबे, न पोरत है। काम तो कुछ बा नहीं, चार ठी लौंडवा बोलाए लेबे, आदमी बोलाए लेबे, दिन भर दारू पिए, गांजा पिए, ये सहूर बाटे तोरे। अच्छा, जो देख, छोल चुके हो, जो लेते आओ। का छोल चुकी हो? घसिया। हाँ, जात है ना, कबार बार ना डाली, तो के काम तो बा नहीं। दिमाग खराब जो, जो, जल्दी से, जो। चिल्लात है ना अपने बाबू। हे ही जोन बाटी अखनी, न बियाई न सियाई के चार टाटी खाई ले, रोज कबार डालत है, न बियात न सियात बाटे, दूध पिए मन करता, केकर दूध पी? अरविंद कहाँ गन? अरविंद आवाज आता है। ए, यहाँ, यहाँ। का भैया? बैठा, बैठा, पहले बैठा। ए, का भैया? बताई, बताई। बताई पियरवा में ना, एक ही मनई रहा। हाँ? मनई रहा कि लड़किया, बताई तोरे मेहररुआ से ना मटर गश्ती करत रहा। समझा? मटर गश्ती का था बे? मतलब तोरे मेहरारू से मजा लेत रहा पियरा में। चल, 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 चल। सेट उठ करे बा। सारे। चल, चल, चल। पकड़ सारे, पकड़, पकड़। अरे का भा भाई हरेन? अरविंद, का भा? अरे हम इनसे बस बात करत रहे यार। अरविंद, छोड़। देखा था बाबू, ये तोहरे बाबू, तोहरे पतोह से गट्टा लड़ा, देखा था? नहीं, नहीं बाबू, गट्टा उट्टा कुछ नहीं, गट्टा उट्टा कुछ नहीं। खउआ हमके था बोलाए के कहता, ऐसे ऐसे कह के बोला रहा। नहीं रे। भौजी, हम ऐसे करा तोरे साथ, कुछ करा? हाँ, हाँ, कर। का करा, बताओ? कहते चला। तू ये करबा? का हम कुछ नहीं करा बहू। दोस्ती नाम में से कलंक है इन्हें। हाँ। छोड़बा पहले अरविंद, छोड़ा है। अरविंद, छोड़ा। पकड़ा, पकड़ बे। छोड़ा। पकड़ ले, भाग सारी। अरविंद, छोड़ा है। हम कुछ नहीं करते। भौजी, हम तोरे साथे कुछ करा है? हाँ, करे हमसे। हड़काई बड़काई के लिए आए, कहते चला। नहीं दादा, ऐसा हम ज्यादा ख्याल नहीं, नहीं। ऐसा नहीं, हम कुछ करबे नहीं बे। नहीं, जब कुछ ते घरे ना आए ना, तबे हमें शक होत रहा। मतलब, हाँ, हमार मेहरारू झूठ बोले, हाँ? भौजी, ऐसा जिन कहा ना, आई तो देखा दोस्त। नहीं कहा, तू हमके हड़काई बड़काई के लिए आई है। टाइम से रड़वा करे थे, तोरे सहूर नहीं बा। कौनो लौंडा देखबे, चार ठे लग बैठ जाबे। नहीं यार, हम ना यही लिया ये रहा। थोड़ा हमके रच्चे ऐसे मतलब बैठे दे यार। पकड़ बे, पकड़, क्या मारे? भौजी, हम तोरे साथ कुछ करा नहीं। करे ना, मारे जी, मारे जी ना। हम कुछ नहीं करा भौजी तो। तोहन के बताओ पहले कि चक्कर कई दिन चला था तोहन के? वही तो। अब भाई के हड़काई बड़काई लिया, कई दिन, एको दिन नहीं चला था। और तोहू केहू तो के लाइन मारे तई पट जाबे उसे। नहीं पटा था, जबरदस्ती हमको कहन, चला हमके ई ऊ, ऐसे है नोन, ऐसे है, ऐसे बड़का उड़का भी जाए। नहीं यार, अभी हम ऐसे कुछ बोलबे नहीं बा भौजी के। बस ऐसे कहत रहे कि भौजी तो अरविंद के मेहरारू है, ई ऊ करा हा। भौजी हमके खुदा ही नहीं जगह लिया आई। पहले ही तई बताओ, जात रहे बराते, त हियाँ तरे आए के हमने मेहरारू से मजाक करे लगे, का का करे लगे। हम कुछ नहीं करत रहे। तई बराते जात रहे ना? नहीं, हम कुछ नहीं करा। बराते जात रहे, नहीं बताओ। हाँ? हमसे हम बराते जात रहे, हमका भौजी दुई आखर बोल बतियाई ले, फिर ओकरे बाद जाई। तसे बारे में यहाँ जगह आए के बैठ गए, तसे हम तू सब आई गए यार। यार, पूरा दोस्ती नाम के देखा था बाबा, तोहरे पतोह के एकदम कलक कह दे हम। वही तो, शर्म के मारी पानी पानी कर दी है। हाँ। का हम बाबा कुछ नहीं करा, हाँ, समझा? नहीं, हगा खौगा। मार साले के, मार तुमने। क्यों रे? छोड़ दे, अरे छोड़ दे। नहीं छोड़ दे। मारे, मारे, मारे। बाबा, छोड़ दो, छोड़ा यार, छोड़ा। छोड़ दे भाई, अरे छोड़ दे, हमारा मोबाइल हेराई, हमारा मोबाइल हेराई। बाबू, छोड़ दे, बाबू, छोड़ दे। जाए दे सारे के, जाए दे। कहीं सही बताए। तोर कई दिन चक्कर चला ताटे? नहीं, आजे बहिने बोलाए कि बैठाए के करे से। लफड़ा करे से हगा खउआ। सुने रहवा। कहता से हम दूरी से आई है और दोस्त है, तार देवर लागे। ऐसे हड़काई बड़काई दिया है सबके हगा खउआ। मतलब घरे में कोनो सियान मनई ना रही तो यही करबे? ना, हम घास छिले रहो, मत तसला हुई छुड़ियो बा। तो जानत है तो गाय बाबू कहन तो घास छिले चली गए बिना पूछे मतले। आज उस तोर घास फास सब बंद, न घास छोलबे, न घरे से बाहरे निकलबे। तोर आदत दिने दिन बिगड़ा जात बाटे। तो कैसे खइही ओहन? हाँ? पड़ियवा। हम खरीद के लियाओ, खियाओ, समझे? खरीद के लियाओ बा। आओ का ना? नहीं, नहीं, कैल है। तो भड़का मत। हाँ ना भड़का, चल। हाँ, चल। घरे। सहूर नहीं तो तसलवा ले जा अपन। तसलवा ले। एक लाख में आज सही हो जाबू। भैया, जो लास्ट में बोलत हनु, बोल दा। केथा में बोलत ही? यूट्यूबवा पे। यूट्यूबवा पे। लाइट दे, लाइट, लाइट। लाइट ना, लाइट। लाइक they, like, like. भैया, तोहू बोल दे, जो अंतिमिया में बोलत ही। टेंट द टेंट। टेंट नहीं बे, कमेंट दे, कमेंट। Comment the comment. हाँ, कमेंट। भैया, अंतिमिया में बोलत ही, बोल दे। अंतिमिया में का बोलत ही? अच्छा, हाँ, हाँ, हाँ। कहत ही क्राइम the crime, crime कह दे, क्राइम। क्राइम ना। हाँ। Subscribe. Subscribe, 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 subscribe. Video अच्छा लगे तो ढेर सारा प्यार दे।